को चिरौंजी काका, मने तोहार हम खेत जोते रहन, हाँ? मेड़ जोत ले रहन, तोहार घर फूंक दे रहन, तोहार बिटिया बहिन लइके भाग गए रहन, नास बनाई के। 10 बीघा खेते के ललची हमरे बाप का बेवकूफ बनाए के लायक हमें बझाए दियो, यहाँ तू बांट दियो नास बनाई के। हमार हंसी खुशी जिंदगी बीतत रही, चौपट होइ गई हम। गधा मजदूरी करी था यहाँ बैठ के हम ससुरारी में यहाँ। यस है नेबूलाल, बहुत ढेर न बोले, बताई देइत है। तोहार बाप नेवासा पर बियाह करा चाहत रहा, तोहरे बाप का खेते के लालच रहा, हम का कइ दिहन है? अब तुहें काहे दिक्कत है भैया? जैसे घर पाई गयो बना बनावा, 10 बीघा खेत पाई गयो, बढ़िया एकदम भरी अकवारी के मेहरारू पाई गयो, गोरहर गोरहर सुन्नर के, तब का बौरान हो, सोझे करत खात नाई बनत तुमसे। हम्मे ऊट पटांग न बोले, का बताई देइत है नेबूलाल, नहीं हमरे पिटकोप लाग गए तब ठीक न खाई। मेहररुआ से तोहार तो बुढ़िया मिली है, उठत बैठत 24 घंटा हम्मे वह मेर पदियावत है कि मने हम तुमसे काव बताई देई, हैं? हम दमाद होई है घर का कि नौकर होई, हम जरखरीद गुलाम होई है घर का है। हम यस है कि बस चला जाओ, तुम्हें सबका हम देखा नहीं चाहिए कौनो मेर में, चला जाओ, नहीं हमरे हाथे कतल हो जाइए, जाने रहो। अरे बेटवा नेबूलाल, यह में नहीं रिसियावा जात, बुढ़िया कई दिन जी हो, कई दिन जी बुढ़िया? साल 2 साल के मेहमान है, आपन नाच गाय के चली जाई, तू ही तो मालिक मुख्तियार रहबो यह घर के, काहे झूठे ऊबत हो? साल 2 साल के बात है, कौनो में सह लह के परा रहो, जानो? यह पंडित कहीं ना चिरौंजी लाल कि ऊ गाय है, ई नाई बताइन कि ऊ लतही गाय है। 24 घंटा हमें सुकून से बैठे ना दे, एक्को मिनटवा बैठे नाई दिया सकती हूँ। हमार जिया भारू के है, ऊ मरी नाई, ऊ हमें अयोध्या पहुँचाए के तब्बे मरी, ओकरे पहले ओकर मौत नाई आए। बस भाग जावे से तोरे सब, तोरे सब कौनो मेर में ऐसे चला जाओ, हम देखा नहीं चाहे, हमरे कुछ करात नाई, बात ना बताए दिया जाए। ना, ई तो हमहू समझित है नेबूलाल कि जैसे अगर मेहरारू का ओकरे महतारी के साथ मिल गए तब भैया आफत है, ज्यादा कष्ट है। तब यका तुहें काटे के परी कौनो न कौनो मेर के। ई तकलीफ तो तुहें सहे के परी। अगर हियाँ के संपत्ति संपदा तुहें चाही, तब ई कष्ट कौनो मेर काट लियो। ओकरे बाद तू ही राजा रहबो, तू ही यहाँ के पूरा वारिस मालिक बाट्यो। यक्के तो बिटिया बाय वनके। अब यस है कि जवन हमार काम रहा बियाह बतावे का, तोहरे बप्पा कहत रहे नेवासा बियाह करब, हम बताए दिहन, हमार जिम्मेदारी होइ गए खतम। अब यका तुहें खियावे के भैया। राजा नहीं घंटा रहा यहाँ के, हम जई पावे तई बजावे हमें। हमार जिंदगी नारूम होइ गए, चौपट होइ गए। जाओ हमरे बप्पा से कह दियो कि जब हमें देखा चाहत हुए तो चला आवे, हमें यहाँ से लइके चले, हम कौनो मेर में यहाँ से पीछा नहीं छोड़ा पाइत बा। हमें लइके चले, हम 4-6 महीना अपने घरे रहा चाहित है सुकून से। कहाँ जाए तैयारी होत है हो? हाँ? कहाँ जाबो तू? हील नहीं जाए, ऐसा नहीं ठीक ना खाई। जाओ, गोबर 3 रोज से परा बा चन्नी में, ओका बहाई दियो कुल, चारा काट डारो, और दोनों भैंस चिल्लात बाटी इतना दिन से, का कनवा में तोहरे कुछ ठोंका है, सुनाई नहीं पड़त बे। जाओ, दोनों भैंसिन का हौदी लगा दियो, है ना? कुल काम निपटाए के मुहारे पर के, तब आके बैठो, जहाँ पाओ तहाँ गल छट्टा चालू कर दिया था तू 24 घंटा। चलो यहाँ से भागो। गोबरा हम अकेला उठाए नाई पाई, चमेली से कह दियो आए के उठवाए दिए। ये सब हमरे गाँव के हुए आए रहे तो वह हाल चाल तैका पूछे लागे ना, उ कमवे करे निकरबे किहे ना जाइत है। मने हमार बिटिया गोबर उठावे खातिर बनी है, जतना उठाए पाओ उतना भरो, थरिया भर खाए लेबा, गोबर उठावत के नानी मर जाई। जा जौनी मेर के पाओ तौनी मेर काम खतम करो। अब बिटिया से हमरे खबरदार जो गोबर छुआ लियो ना तो तोहार दुर्गत कर डारब हम, वही जनते नाई तू हमें। जाइत है अम्मा, जाइत है। अरे पंडित चिरौंजी लाल, का हाल चाल है? चलो चाय पानी कुछ पी लियो, बैठो घर ही बैठो। हियाँ काहे खड़ा हो चन्निया पर यहाँ? चलो घर बैठो, चाय पानी पियो। नहीं नहीं माता जी, चाय पानी तो खबर ले ले पी लिहन, अब नहीं जरूरत है, चले दियो, थोड़ा देर होत बा, चली, घरहूँ बड़ा काम बूत रहत है आजकल, जानतीन हो, सीजन बा, गेहूँ वहूँ के सिंचाई उचाई करे के है, चाय पानी फिर कब फुर्सत में आए तब पी लिया, अबहीं तो पेट भर गए तनन में।